देखो राम बरन, चिंता मत करो, सब ठीक हो जाएगा। ठीक है, ठीक है। अरे, पतोहिया झगड़ा करत बा, का बताई? हाँ, लइकवा का का भइया, लइकवा का त कौनो भी चलई, नामे में का रखा बा। हाँ, हाँ, नामे में का रखा बा। अरे बनवारी भइया, तोहका का होइगा? मार फोर फाड़ लिहो जैसे मर्दे, हाँ, फूट टूट गवा बा। अरे काहे ना, इनकरे गलती के सजा हम भोगत ही भइया। का हो मास्टर साहब, ऐसा कौन गलती करे जौन बनवारी भइया इतना, हाँ, कूटा गन? पता नहीं के कूटे। राम बरन, पहले आगे से हटाओ। अरे का मास्टर साहब, कौन सा दुश्मनी निभावत हा, कौने जन्म का दुश्मनी निभावत हा, हाँ? अरे बनवारी लाल जी, का हो गया, हाँ? इतने टेंशन में क्यों हो? और ये, हाँ, क्या हुआ, हाँ? कोई मारा पीटा या कहीं पे दुपहरिया मना रहे थे, नाली वाली में गिर गए? कसम से कह रहा हूँ, कसम से कह रहा हूँ, सरकारी मुलाजिम नहीं होते, सरकारी अधिकारी नहीं होते, हाँ, तो यहीं पटक के मारता, इतना धोता, इतना धोता, हाँ, कि जितना डिटर्जेंट एक पाउडर नहीं धोए पाओ, सर्फ एक्सेल, हाँ। अरे बनवारी भइया, हुआ का? हम तोहरे साथे खड़ा है, कदम से कदम मिलावे, हाँ? जहाँ तोहार पसीना गिरे, हुआँ हमार खून। बताओ, कौन ससुरा हाथ लगाए दे तोहका, हाँ? अबहीं जाई थी, पूरे गाँव में गुहार लगाई थी, अब पूरा गाँव इकट्ठा कर दी, लाठी डंडा, ईंटा पाथर, फरुआ, कुदार, खुरपी, खुरपा, ईंटा पतरा, सब लइके टूट पड़ी थी। हाँ, अगर वहू से ना बात बनी, तो फोन कइके बुलडोजर बुलवाए देब, चलाए देब उसके घरे पे बुलडोजर, नहीं डायनामाइट लगा के साले को उड़ाए देब भाई। अरे राम बरन भइया, जौन तोहरे बेटौना के साथे भा, ओकरे जस्ट अपोजिट, उल्टा हमरे साथे ये मास्टर साहब करेन। आय? अरे हमरे बेटौना के साथे तो यही भवा कि हमरे पतोहिया के नाम के जगह पे पड़ोस के दूसरे के मेहरारू के नाम ये मास्टर साहब ज्वाइन कर दिहन। अब यही तो भड़की भड़का भई बा रोज, हाँ, थरिया बर्तन फेंकात है, मूड़ फुटौलियल होत बा। अब घरे के सियान होने के नाते इनका समझावत ही कि होई जा, होई ग, होई ग, जौन होई गयो। लेकिन तोहरे साथे कैसे गजबे खेला होई गया? तू तो पढ़ा लिखा रहे हो यार, हाँ? अरे ऐसन बात है। अरे कैसा बात है बनवारी लाल जी, जरा खुल के बताइए, हाँ, स्वच्छता से, हाँ, एकदम खुला खुला बोलिए, समझ में नहीं आ रहा है। आप ये गाँव में लपेटे वाली भाषा बोल रहे हैं, समझ में नहीं आ रही है। जो बात कहो खुल्ला खुल्ला, चाहे गोली लागे चाहे छर्रा। अरे मास्टर साहब, गोली छर्रा मार दियो तो ठीक रहन, हाँ? तिल तिल मरे बरे काहे छोड़ दियो, बतावा लेव। पूरे गांव के मेहरारुअन के, पूरे गांव के जनगणना कियो, पूरे गांव के मेहरारुअन के पति के नाम में हमार नाम जोड़ दियो, बतावा लेव। अरे एक आध ठुनो होई जाता है तो चलता ही, अब वाला पुरबहा के नाम से बदनाम रहे, हाँ? पुरबहा का जोड़ दियो। हमार मेहरारू थरिया, चिमटा, लाठी, डंडा, बर्तन, चैला, सबसे ज्यादा तो चैला ही चैला, इसे पिलाहटे कहत ही पुरबहा के नाम सुने कि पुरबहा के पति के जगह पे बनवारी के नाम लिखा बा। आ जैसे ओका पता चला पूरे गांव के बाटे, अरे तो भैया, कहा तो अब तो एक ठो रहे, तोहार इतनी हिम्मत बढ़ी गई कि पूरे गांव में ये सब तिरिया चरित्र फैला दिया, छिनराई करत हा घूम घूम के, बड़ी मार मार, आई, आई, आई। अरे बाप रे, साला इतना बड़ा मिस्टेक कैसे हो गया? हाँ, हमको लगता है रजिस्टर में गड़बड़ी नहीं है, टाइपराइटिंग में कुछ गड़बड़ी है। वो टाइपराइटिंग मशीन है ना जो बनवारी जी, हाँ, वो सरकारी है। अब उसको हम बनवाने के लिए, रिपेयरिंग के लिए कितने बार हम मंडल में कंप्लेन किए थे, हाँ, पत्र लिखे हैं, लेकिन अभी तक उसका रिपेयरिंग नहीं हुआ, ना तो उसको बदली करके हमको दूसरा दिया गया। हमको लगता है जो बाबू बैठा हुआ है ना वहाँ अंदर, वही गड़बड़ कर दिया, बाकी हमने तो सही लिखा था। ऐसा है बनवारी जी, घबराइए नहीं, बस दिल पे हाथ रखिए और जोर जोर से सांस लीजिए, हाँ, और जोर जोर से बोलिए कि मैं ऐसा कुछ नहीं किया, मैं ऐसा कुछ नहीं किया। अरे हम कौनो और मुँह देखावे लायक नहीं है, तू कहत हा जोर जोर से कहा, हाँ, सांस ले। अरे बाप रे, हम सांस ले बरे कहत ही, हम का कुछ नहीं ले पावत ही। अरे का हो पूरे गांव के मनसेधू? कौन है बे? अरे, अरे बाप रे बाप, ई का हो गया? का भा बड़के पप्पा? तोहका का भवा? हाँ? हमका लगत बंटी बबली चढ़ाए के, हाँ, जात रहो। और वहीं बसवारी तरे जौन है, आमे के पेड़ पे जौन नारी गई बा, वहीं में गिर गयो, हाँ? और गाना गाओ, झुलनिया गिर गई नारी में, झुलनिया गिर गई बसवारी में। ही ही मत कर बे कलुआ, खोपड़ी मत खराब कर। ये मास्टर साहब के गलती के वजह से एक तो हम पेला गए हैं घरे, मोटकी इतना मारे चैला चैला। हाँ, तई जनते यहाँ, हाँ, इन लिख देहन पूरे गांव के मेहरारुअन के मनसेधू के नाम के जगह पर बनवारी के नाम डाल देहन। अब बतावा, पूरे गांव के जितनी मेहरारू हैं, ओकर एक पति बनाए देहन। हाँ, सरकार भी सोच में बा, अखबार वाले ढूंढत हैं कि साला किया तो किया, कैसे किया। अरे अच्छी बात है वे, तू सुअर होइ जाबे। का कहे बे? हाँ? अरे कलुआ, बनवारी भैया का सुअर काहे कहत हा? अरे रामबरन काका, ऊ फेमस होए वाला सुअर, सुअर। ओका सोर कहा, सोर, सुअर नहीं, बदतमीज। मास्टर साहब, आपसे हाथ जोड़ के विनती करत ही, एका हमका सुधरवाए दो। ऐसा है, इसमें हमारी गलती तो है नहीं 1 परसेंट की। हाँ, ये टाइपराइटिंग बाबू लोग गलती किए हैं। एक काम करो, 50 रुपया तो पहले आता था, एक काम करो, 6500 का हलफनामा बनवाओ तहसील में जाके, फिर उसको ले जाओ ब्लॉक में। हाँ, फिर वहाँ जो है आपके गांव का जो सेक्रेटरी होगा, हाँ, वो क्या बोलते हैं यार, ग्राम विकास अधिकारी, हाँ, उसको ढूंढो, फिर लेखपाल कानूनगो से एक, अरे यार, क्या बोलते हैं उसको, रिपोर्ट लिखवाओ। ये सब ले जाके उसको जमा करो। हाँ, सेक्रेटरी ले जाएगा, अपने ऊपर के अधिकारी को देगा, बीडीओ को। हाँ, ऐसे करते करते ऊपर तक फाइल पहुँचेगी, तब नाम कटेगा आपका। एक बात बताइए, एक बात छोड़ो, काम बताइए। उसमें ये भी लिख के देना होगा कि कितने, पहले ये तो जांच करो यार कि कितने औरतों के साथ आपका नाम जुड़ा हुआ है। उसमें से जितना हटवाना चाहते हो उतना हटवाना। हाँ, जितने लोगों के साथ संबंध बनाना चाहते हो उतना रखे, चिन्हित कर देना। हाँ, नहीं तो सब कट जाएगा, तो हो जाओगे तुम रड़ुआ। अरे मास्टर साहब, काहे बरे नरक में भेजत हव हमरे बड़का बाबू के, हाँ? अरे खाली बड़की माई के नाम छोड़ के बाकी सब के नाम कटवाओ। हाँ, तब का? अरे ठीक है, ठीक है यार, हम प्रयास करेंगे। हमारा जहाँ तक ड्यूटी था, हम वहाँ तक ड्यूटी किए। हाँ, वो हमारे अंडर में नहीं आता है, हम जुगाड़ बता दिए हैं, जाके अपना करवाएं। हाँ। अरे मास्टर साहब, कुछ लई दे के एका करवाओ। देखिए, ये हमारे हाथ में तो नहीं है, लेकिन हाँ, एक एजेंट है, एक आदमी है जुगाड़ू। ओका दलाल कहथिन, दलाल। हाँ, तब का, सीधे भाषा में बोलो, दलाल। हाँ, ये सब दलाली का काम है, तो दलाल बोले में शर्म का है? रामबरन जी, आपको कुछ बोला जाए अभी, हाँ, आप क्या काम करते हैं डायरेक्ट शब्दों में, तो बुरा नहीं लगेगा? अरे हम साहेब, हम किसान ही मास्टर साहेब, किसान बोलो, किसान मनई है। हाँ, नहीं नहीं, और कुछ बोले तो। देखो मास्टर साहेब, आप मास्टर हन, अध्यापक हन, टीचर हन, हाँ, तो इस हिसाब से आप गलत बात ना बोले तबे ठीक बा, काहे बरे, हाँ? कहीं सारा गुस्सा आपे पे न निकल जाए, आपे के गलती के वजह से देखा था हमरे बेटवा के, हाँ, पतोहू के नाम पे पड़ोस वाली के नाम छाप दियो है, बनवारी भैया के नाम जौन है पूरे गांव के मेहररुअन के छाप दियो है मनसेधू के, हाँ? ठीक है, ठीक है, हो जाएगा। अरे बनवारी भैया, जय राम। हाँ, जय राम। अरे काहे इतना कहरत हो भौजी, इतना ना, नहीं मारे से, हाँ? भौजी बहुत संस्कारी बा। हाँ। अरे सरऊ केतना संस्कारी बा, हमहीं जानी थी। चलत ही भौजी लगे, और का। यही सार भड़काए से, नहीं तो ओका हम बताए रहे सारा कहानी, ई सब गलती करेन मास्टर साहब। हाँ, बाकी और कुछ नहीं। तो ई सारा का कहत है, सबके तो गलती से होइ गए, लेकिन पुरबहा वाला जौन है जानबूझ के बनवारिन भैया करवाएन है। बताओ, एका सारे के बोले का जरूरत रही? हमार उनकर वैसे चोरा छुपी लुकाउल में चलत है, हाँ, लेकिन लिखित में थोड़ी ना ऐसा बा। चला खाई ला, यहाँ काहे आई है? अरे जा बड़के पापा, बड़की अम्मा इतने प्रेम से बोलावत यहाँ। ए भैया, कल्लू बेटवा, तू ना जानत हा, ये का खियावे बरे बोलावत यहाँ? हम ना अउबे, जात ही हम। जा बेटवा कल्लू, इनका लिया के आओ, जौन होई गवा तौन होई गा। हम कहा भौजी, हमरे लिए कुछ बनाए हा? हाँ, बनाए है ही, नीमी के लौचा।